वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। यार, जात हई हम अपने भैंसिया के दवाई आने भैया। यार, हम तोरे घरे जात रहे। का हमरे घरे जात रहे? यार, हम बहुत बड़े मुसीबत में फंस गई, हमार मदद कर भैया। अरे भैया, अपन मुसीबत बतइबे तब तोहार मदद कर, कैसे कह देई? यार, मैं एक ठे लड़की भगा लाऊं। लड़की भगा लाया? अरे सारे, धीरे धीरे बोल, हमार बाबू सुन लिए तो हमार गटइया काट के फेंक दिए। जब तू जानत रहा तोहार बाबू इतना हरामी है तो का करे तू ओके भगाए लाया? अरे सारे, ओसे हम 5 साल से प्यार करत रहे, कहत रहा हमसे अगर शादी ना करबा तो हम जहर खाए के मर जाब। हमरे सामने अगर उ मरत तो अच्छा लगत, तब हम ओके भगा लाए। तो का कही, तोरे सामने हम जहर खाए के मर जाई? नहीं भाई, तू हमार दोस्त है, हमार मदद कर यार। भैया, हम लड़की के मैटर में ना जाब। अरे यार, हम तोरे गोड़े गिरे थे भाई, हमार मदद कर दे यार। अरे यार, हमरे घर वाले हमें सोचिए कि सारा ये भगा के लेकर आए हुए। नहीं भाई, हमार मदद कर दे भैया। अच्छा चल ठीक हो, हमरे घर वाले सारे एक मिला जानत है, कत्तो पाए बा सरवा नया घर बनवाए बा, चलो चल उही से बतियाई, देखी के शायद तोके रूम वूम मिल जाए। चल भैया चल। ए चाचा। का भैया? जौन ई घरा बनवाए है, एको रूम किरावा पे देबे? अबहीं भैया नया नया घर बनवाए, एकर पूजा पाठ हम ना करवाए, अबहीं न दे पाइब। चाचा, एक्कै महीना रहिहैं, बाकी ओकरे बाद जौन किरावा उरावा होई तौन अपन ले लेहा। एक्कै महीना रहिहैं? हाँ। कहो, एक महीना त लग जाई हमें पूजो करावे में, लावा एके रूमवा दे देई। के के रही भैया? चाचा, एन रहिहैं और एनकर मेहरारू रही। एन रहिहैं, एनकर मेहरारू? हाँ। जा, जा, ऊपर हुए बा रूम, ओके देख ले। चला भैया। ए भैया किराएदार, ए किराएदार। का चाचा? एडवांस भाड़ा दे। एडवांस भाड़ा? हाँ। अरे चाचा, महीना पूरा होई, दे देब ने। ना, ना भैया, हम कहाँ रही, कहाँ ना है, तू फुर्र हो जा, हम का करब, एडवांस भाड़ा दे। अच्छा ठीक बाटे, हम जाती बैंक से निकाल के लाई, सांझे तोहार पैसा दे देब। हाँ, तुरंत सांझे दे दे, हमें बुलाए के। ठीक चाचा। ए साहब। का हो चाचा? साहब, गउँवा में से हम सड़किया पर अपन एक ठे घर नया बनवाए है, हाँ। और वहीं हम गए रहे। हाँ। आए घरा देखे साहब, पुन्ने घरा हमार लड़किया गायब होई बा साहब। लड़किया गायब होई है? हाँ। तो कौनो ऐसन लड़का हो जौने के ऊपर तोहार निगाह होए कि लड़का तोहरे घरे बराबर आवत जात रहा? ऐसा तो कौनो लड़का ना है साहब। तब चला देखी। चाचा, तनी तू दिमाग लगावा, कौनो ऐसन लड़का जरूर होई जौन तोहरे घरे के आगे पीछे चक्कर लगावत रहा होई, या फिर तोहार लड़की स्कूले जात रहली तो ओकरे पीछे आगे लगल रहत रहा होई। साहब, ऐसन कौनो बात ना हो, कौनो लड़का हमरे घरे के आगे पीछे ना आवत जात रहेन। चाचा नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। अरे उन्ने ठीक ठाक हैं? हाँ भैया, उन्ने ठीक है ठाक होइहैं। ई कौन लड़का हो चाचा? अरे साहब, ई नयके मकनवा में हमरे आ रहा एक ठे दोस्त, आपन लियाए के रूम देवाए हो। उन्ने दुई परानी हैं उही में, उन्ने पूछत बा ठीक ठाक हैं कि ना है। अरे तो उन्ने के आधार कार्ड और ले रहा, जाने पहचाने ला? नाही साहेब, लड़कवा के हम देखे, यो के चिन्हबे ना करी, तो लड़किया त आज तक हम देखले ना है। तू हमें तनकी नयके मकान पे लिया चला तो। ये साहब हमार नयका मकान हो। किराएदार के बुलावा। ए किराएदार, बाहर निकला भैया जल्दी से। का चाचा? तू अपने मेहरारू बुलाए लगावा पहले। ठीक साहब, ये का बात है? हाँ साहब। अरे साहब, ई तो हमरे लड़किया सारा भगा के लाके हमरे घरे में किराए के रूम लेके रहत बा। जब तू चाचा ये लड़किया से बतिया, तब हम समझ गए लड़की तोहरे हो। साहब, इन्हें दुनू सारे इनके जेल करा जल्दी से। दुनू सारे इनके लग जा। जेल करा साहब।